घरवा नरक होइ गया है दादा, नरक है। जब से या घरे में आएन, तैसे हमार जिंदगी लूट खा लिए हमार बुढ़िया। बुढ़वा है जौन बनवारिया दहिजरक पुता, जौन हमरे मंगी में सेनुरा भरा है, दहिजरक पुतवा सात बचन लेहे रहा था। एक्को बचन अगर जे निभावे दहिजरक पुतवा। अरे दादा हो, अरे माई हो, अरे दादा हो, बहुत जुड़ाता है। अरे बापा हो, ठंडा पानी से नहाए पड़त है दहिजरक पुतवा घरा, कहे ठीक गीजर ले आए पानी गरमाए वाला, नाहीं लाए दहिजरक पुतवा। बड़ा नरक होइ गया है दादा हमरे जियरा का। ऐते हमार कचरा कचरा ईंटा धा धा जा दादा, ये अंदर भीतर ये हमार बापा, छी, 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 छी। हमरे नैहरा केतना चार तल्ला मकान बना रहा, टूटी, मोटर, कुल चीज ला रहा, लेकिन यह बनवारिया घरा हमार नसीब, हमार करम फूट गया, करम फूट गया दादा। अरे बापा हो, नाई न जनी का हमरा माई दादा देख रहे, नखिया फूट गया हमरा माई दादा के, हैं? अरे दादा, मने घरा दुआर बनाए देखिन दादा, दूसरा घर देखाए दीन, लोभाए गेन हमार महतरिया बपवा भाईवा। अरे दादा हो, एम्मे जब गुजारा होत बाटे, हम वही जानत है रे बापा। ना ढंग से कहूँ नहाए के बा, ना ढंग से कहूँ सूते के बाटे, कहाँ से विधियवा हम रही रे हमार दादन हो। हम ऐसन ऐसन अथुम लाग छोड़ देन दादा, ई तो हम ही जानत हई है, जो कहत कि तो मर धस जाई। हाँ, ये जिंदगी जिए कौनो फायदा नाई है। आ जौन लड़कवा गदहरवा दष्टी है, दहिजरक पुतवा दष्टी पैदा कर दीस, और चल गया अपना काई कहाँ बाहत बिलात बा, सम्हारत नाई बा, यह गली वह गली रोज घूमी, इनाई कि चिल्ल पुआ, चिल्ल पुआ नहवाई धोवाई, गरमाई पानी है, कुल हमही जीव के जुरनिया करे बाटा दहिजरक पुतवा, अरे ददई हो, अरे ददई हो, ठंड पानी से नहा लिहन का, जीव के काल है ये ददई हो, अरे मोरी मइयन हो, अरे दादा हो, नला में केतना ठरत बाटे रे ददई। एतना पैसा कमाइस है, अब बनवारिया से कहने कि मोटर लगवा दे रे, मोटर लगवा दे, नला तोर चलावत चलावत हमार जंगरा वंगरा कुल खतम होइ जात है, पतराए जाती, दुबराए जात है। लेकिन ना जनी कौनो भाग खरे में हमका पैसा जात बाटा दादा। ई बुढ़िया बैंक बैलेंस करवावत है, बुढ़ंची टुढ़ंची, यहाँ नाई काट ईंटा लगाए के सीमेंट उमेंट कइ दिखा नीक चुक बना रहा है। दादा फुकनी पर ऐसा घर दुआर। यह जो कहत हुआ एक दिन मुठा आग वाग लगा के भाग जाब। हाँ, बहुत जीव जर गया बाटे हमारा दादा। छपरी छपरी हमार दम घुटा तो 24 घंटा मच्छर हन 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 दादा। इतनी गोर चिट्टी रहे, लेकिन यह घर में आके हमार दिया दशा, दिया दशा बर्बाद होइ गया। हम कत्थुम नहीं रह गए दादा, कत्थुम में कुल हमार बर्बाद होइ गया। ए पतोहिया, पतोहिया रे, का हो बूढ़ा, बोलतू नहीं दादा, खाली चिल्लाते हो चिघरत है यू। पाव भर के हऊ नहीं, उतना तो ज्यादा चिल्ला ढरबू। ते खाना वाना दिया खाए के, दे दे कवर खाए ली ते। अब बूढ़ा हो, हम इतना सत्यार नाई है, ठीक है? हाँ, अब यहाँ टब में गेहूं भेवा बाटे, बर्तन बाटे, कपड़ा उपड़ा धोए बाटे लड़कन बच्चन के, और बनाई धरे निकाल के खा ना ले तू, जितना मन कहे तितना, हम रोके थोड़ी नहीं। जाए ले खा ले बूढ़ा, हम काम करत है, हमरे पास फुर्सत नाई है। और हमरे हाथ देव खाए हो तो 1-2 घंटा रुका, काम फाइनल करके तब आए हम। ए तो काइन कौन में नल गड़ी आए हो, ना जनी कौन मेर नल गड़वा हन कि जाने भगवान, पनिया पनिया लागत है कि हइये नाई है, हैं, हइये नाई है। मने हो देखा दादा, दुनिया के पतोह अपना सास के नीक से खियावत ही, एटी हमरा पतोह तब्बो बदनाई भा दादा, पतोह के हाथ से खाए का है, रोज रोज अपने निकाल निकाल खाई थे तब खाए के मिलाला। बूढ़ा देखत नाई हो, जानत नाई हो, झउआ भर ले काम बाटे है, कितना कमवा करे, कितना चले सबका बैठा बैठा पारी पारा परस परस खियाई। का करे चल गेलू घर दुआरिया देवे, घरा होते तो खियाए दी, जब सबके खियावत रहे ना। मने हमरे गलती बा, देवे खाना लेके बैठी का, और हमरे पास काम धंधा नाई है जो हम एक करक है, और कह तो करवैया नाई है कि एक काम कह के क्या राजी हो जा, हैं? आ दुनिया भर के कीचड़ फीचड़ बाटे, चली या का हम सुखवाई माटी लाग पाटी, हैं? कुल तो हमरे जियरा बाटे, हैं? अब बेटवन के भेज देबू या चौराहा वा चौराहा, भतारे बेटवा के गप सड़ा कर मारी हैं। घर दुआर नाई चिक्कन मुक्कन के पावत है कि खेतवा खाली बलाई चार खिया मटिया पाट दी, नीक के बना दी रास्ता, हैं? ना जनी का ई भिख मंगवा के, हैं? हैं? हमार बियाह का दिन हमार जिंदगी झंड होइगा, नाश होइगा, जरा जना ही का। अरे जा दूसरे घर भाग के चली जा रे, दूसरे से बियाह कर ले तो का करे या घरे आइ गई है, आय? ये बूढ़ा अगर जानत हुआ इतना ऐसन घर दुआर है, हाँ, तो आए तो नाई बूढ़ा हो, हाँ, आए तो नाई जिंदगानी में तोहरे घरे नाई मार बियाह हुआ तो चाहे कितना करोड़ पैसा देखाओ तू, हाई देखाओ तू, फलाना ढकाना। बुढ़न से कहवा मई हो, दूसरे घर दुआर देखा के हमरे माई दादा का मार के हमें नाश कर दिहू बुढ़न से, हमार जिंदगी बर्बाद कर दिहू। अरे हमरे जिंदगी के सजा भगवान तुम्हें दिया, भगवान हो, यानी बूढ़ा अबहिन तोहर अखिए गए बाटे ना, अबकी पूरा अलंगिया जाई बुढ़ंचा टुढ़ंचा। बहुत हमारे जिउ जरा ढारे हो मने हो। देखा दादा, धोखाधड़ी से धोखाधड़ी दादा बियाह कइ लिहिस। हाँ, कि सुंदर पतुआ कहाँ पाइब, हैं? अरे बूढ़ा, इज्जत पानी रखत है ना, ना क्या सुंदरता ना, उ मेर तोहरा सबके हम नचाइत कि तब भगवाने जनते ने। अरे उ तो नाई दे देते खाए ली काढ़ के। कहा थे बूढ़ा पितको चढ़ाव भर ना, हाँ, जा चुपचाप मार के निकाल के खाई ले। हैं, दादा बना के धई दिया, या ठंडी में दादा वैसे जीव निकल जाता है, और सब जनी काढ़ काढ़ खाए नाई पइहैं, सबका नौकर होई का हम? हम नाई काढ़े वाला बूढ़ा, जा खाई ले, तोहरे घर से कहे भूख लागे है, जरा जने के हम अपन काम धंधा देखी कि चली हम तोहरे पुतारू है जाई। सही भैया बाबू लोग कहा थे, विश्वास नाई परी तोहरे सबके। जब से यह घर में आए तब से हमारे जिंदगी नरक होइ गया, नरक, कुकुर से बदतर होइ गया हमारी जिंदगी। नैहर में रहन केतना नीक से खात पियत घूमत टहरत ऐश आराम करत रहन। या घर में जब से आए तब से हमें एक दिन बाजारे जाए के नाई फुर्सत मिला, बाजारे नाई जाए देते हैं कि सेनुर टुकली बिंदी लाली लिपस्टिक ली है कि नाई ली है, एकरे का चाही कि नाई चाही। खाली बियाह कइ के ले आहिन, हाँ, कि देखा हमरे घर पतोह है आया बा, चाहे पतोह सब सिंगार रहबे ना करे, हाँ। यह जीव जरत बाटे कि राम जाने एक्को जन का एक करम न छोड़ी, हाँ। बहुत हमार जीव जर गया बाटे। बहिनी लोग, अगर तोहरे सब बियाह करू तो पहले जाके घर दुआर देखियो दादा, नहीं तो ये सास लोग, नंद लोग, भौजाई लोग सब जनी जा जा दूसरे घर दिखा दी कि ये का हमार घरा हुए, हमार खेतवा हुए। और जब बियाह कइ के जा तो सारे ओकरे घरे में जरती पर रही, खेतवा एक अंगुर नाई रही। तो पहले सब सतर्क हो जा दादा, पहले जाए घर दुआर खुद देखिया जेकर रहे खैर। हम तो पछतात है, हम पछतात है दादा, घर दुआर नाई देखे आए हैं।